का हो काका? हाँ ठीक बा नेताजी। और भैया? अरे कहत रहन काका, 8-10 लाख रुपया और दइ दी। अब चुनौवा बाद का करब हो भैया हम पैसा? अरे काका, चुनौवा में हमरे खातिर तू बड़ा मेहनत करे हो, कुछ लइ लो खर्चा बर्चा, मौज किहो। अरे नाई भैया, जीत गए होते तो लइ लेत, कुछ अपनहू खातिर लइ रखे रहो, भविष्य में रुपया के बहुत जरूरत पड़ाला है। अरे इतनी ख्याल हो तब का है, तोहरे गाँव में 1200 वोट बा, अब 50 ठो वोट देवाए हो मर्दे सामी। अरे तो का करी, बहुत हाथ तो जोड़े रहन सबके, वोट खरीद के लेके आई हम? अरे पैसवा लेहे रहो खरीदही खाती तो, बटही खाती तो लेहे रहो कि बाँट देब रुपयावा तो कुल वोटवा दीहैं। हाँ तो बाँटेन रुपयावा हम जनता में, कौनो फुटी कौड़ी हम वहाँ से ले आई, चाहे चलो गाँव गाँव पुछवाइ दी तुहैं, अब नाई दिहिन सारे रुपयावा लेवे के बाद तो का करी हम? पैसवा दिया होतो तो वोटवा नाई मिला हुआ पूरा। अरे वोटवा जौन मिला तौन मिला, अब का करी हम? हम तो चुनाव में जौन 5 लाख रुपया छे पहिले दिहे रहन, ओका लाओ अब हमार वापस करो। अरे अब हम कहाँ से वापस करब? जवन लिहे रहन कुल जनता में बाँट दिहन, कौनो एक्को रुपया धरे है, कै दाई तुहैं बताई? ना दिया अब तू पैसवा तो चलो फिर तोहरे ऊपर केस करब हम। तोहरे कौन प्रूफ बाय कि तू हमें पैसा दिहे रहो? हम जानत रहनी बतिया तू जरूर कहबो। ये मोबाइल हथवा में बा हमरे, देखत हो ना, जब रुपयवा तुहैं दियत रहे तो वीडियो बनाए है। बताई है, पूरा रुपया हम जनता में बाँट दिहन, अब कहाँ तुहैं हम रुपया दे पाइब? रुको, हम दरोगा जी का फोन कइके बुलाई था, बस कुल रुपया हमार दे देबो। हाँ दरोगा साहब, अरे तनी जल्दी से बनवारी पाड़े के घरे बड़ोखर में आइ जाओ तो। काका तुहू बुलाइ लो जेका बुलावे को, अब तो कुल रुपया हमार गिन देबो, आवे दो दरोगा जी का। कहो बाबूजी, कवन हुआ दहिजरा के पूत इतनी देर से बड़ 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 किहे बा, और लठिया उठा के मारो कपार फूट जाए। ए, आओ तनी तू बाहर मा चली आओ, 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 तू ही मार दो, आओ। हाँ नेताजी, बताओ का बात है? अरे साहब, ये काका जौन के बैठा है खटिया पे देखत हो, 10 लाख रुपया लिहिन हमसे वोट देवावे खातिर, और वोट देवाइन 50 ठो खाली। ए बुढ़ऊ, यहू उमर में तू रुपया ले दियत हो वोट देवावे खातिर, चलो तो थाने हमरे संगे चलो तो। ए साहब, हे तनी सुनो, यहरिया सुनो तो। हाँ बताओ क्या है? ए साहब, 10 लाख ये दिहे रहिन, 5 लाख तू धइलो, 5 लाख हम धइलो, बात यहीं रफा दफा कइ दो। हाँ लाओ, चलो ठीक है, लाओ दे देना, बात यहीं खत्म हो गया। हे नेताजी, चलो अब तो तू थाने चलो तो, चुनाव में बताओ ये रुपया बाँटत है।